अरे भाई साहब, आज झगड़ा क्यों कर रहे हैं? आज होली है, आप लोग झगड़ा क्यों कर रहे हैं? भैया, मीडिया वाले हम जानता है ना? हाँ, बोलो। ये लोग दू ठो हमरे गाँव पे हैं। हाँ। हमरे पतोहे जबरदस्ती रंग ना लगावत हैं इनसे। ना, देवर है नसबे। रुको, रुको, हम पूछ रहे हैं। और भाभी जी, आप देवर से रंग लगाएंगे या बुढ़ऊ से? नाहीं, हम बुढ़ऊ से रंग लगवाए। हमसे सुना बात एगो ताजी, ससुर से पतोहिया बराजी। होली है लड़कियों, होली है। आवा हो। आज गाँव जम होली खेल जाए। अरे गोलू, होली है। होली है। ए राजू, मुँह में डाल देबा का? राज खमाउत लगवाई है। लगा ले। ननका, होली है। होली है। बड़े सबेरवा लेके निकल दी है। ए, का कही है, देखता आज होली है, हम कहे चली खेल ली जाए गाँव में। हाँ, आवा चला। चला, चला। चला, आवा खेल आई। ओहो भाई रोबिन। हाँ। आज होली है, कुछ गरम सरम होए कि नहीं आए? का बता यार, मन त हमारा उकास, लेकिन यार पैसा नाहीं बाटे। तोर लगा कुछ होई त खर्चा उर्चा करे। जब राजू कौनो त्योहार आओ तब तोहरे लगे पैसा ना रहत। जो छेड़ी बिचारे हो पैसों का भाई। अरे छेड़ी बिचारे रे बाबू कुल पैसे लग धइ लिए। कान तोका सारे दे देबे त मेहरारू चक्कर में उड़ाई देबे। का करबा, तो धर्मेंद्र बाबू चक्कर में रहबत का होए? का रे बेइज्जती करता झूठ में। बेइज्जती करते हैं। मंगाओ तुम यार, कुछ खा पी जाए। का मंगाए, मेरे लगे पैसे वैसे कुछ बा ना हो, देसी भांग काल गए रहे ना बजरी लिया के धरे ही। चलो वही घोर के ना हो पी जाए। अरे तोरे 70 रुपये ना बे। भाई पैसे ना है, का करी? कैसे कैसे जानता हूँ, बाबू से काल मांगे तब लिया है भांगे गोली, अब वह धरे यही। चला भांगे पी काम चला पिए के बाद ना तीनों त्रिलोक दिखाए। चला तो भांगे पी काम चला जाए, का करबा? ए, एक काम कर, चला तू हाई पेड़वा के लगा। हाँ। हम जाते घर में से पानी और बाल्टी काले से लेके आवत है। हाँ, जा जल्दी लेके आओ। हाँ, बाबू देख ले, फजीहत कह देंगे। चल, चल, वहीं बैठ जाए। अरे ननका भाई तक आइ नहीं आयो। अच्छा, ये आ गया, आ गया। ला, ला, आवा, यहीं बैठ जाए। बड़ा देरी करी है यार। ए राजू, जानता हूँ बाबू रहन। घोर, घोर जल्दी। ए, आज पिए सारे के एकदम लोट पोट गिलसवा ना लिया का है? बा गिलसवा। अच्छा, लिया है? दे गिलसवा। ए, गिलसवा कब्बे धैले रे। ले ना, पकड़, पकड़। ओकर भंगी डारी है मैं। डावा यार, जल्दी पी ले कि देख लेते। एक खौनी कर तो कभी दो। अरे तब का हम न पियब? ले, ले। अरे, देते पी गया घोड़ा ससुर 5 घंटा। अरे, रच के मिले देता तब मजा आए। वही देता है, वही देता है। ले, पकड़। मारे कैसे खत्म हो जाए। भर, भर, आपन भर। जावा। और दे। ज्यादा जिन पिए ना भाई, अखी फखी ओल्ड जाए। देता है राजू नहीं ते। कानन का है? ले, ले, मजा कर। अब चला होली खेलें। आज जाड़े के बाद मजे। और का ले? बिल ना, बिल। ले आओ एक गिलास हम दे मारी ते। और चल, ले चल। अब होली खेले में मजा आए। अरे, अबेरिया कहाँ गए रे? ये बा। बगड़ होली है। ले लगाओ, ताऊ रख लगाओ। होली। चल। ए, ताऊ लगाओ। हाँ, लगा दे। एकदम पैंडो वैंडो खोल के लगा दे, चल। हाँ। हाँ, चल, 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 होली खेले, चल। यार, मजा आई एकदम। एकदम पूरा मजा आई। होली में भौजी देवर लागी, होली में। गिरा दे भाई, ए। अरे गदहा है साहब, का करी? तो उससे हल्का ही है भाई हम। होली में खेले रंग बीरा। अरे, ए, आई दिखा दे। कौन है रे? साला लड़ा दिया मेरे को। खड़ा हो, खड़ा हो। देवरा है सारे। ये का दिमाग ही लगा दीजिए। कौन एक दिन और इधर है? खड़ा हो, खड़ा हो। अरे ननका भैया, तू है? देखा भाई, लगाओ जिन। अरे लगाओ जिन। ठीक ना खाए बे। देखा भाई। अरे गोलू। ए, गोलू भाई। बताओ। ए, रोबिन भाई। भाई देखा भाई, जाते भौजी बहिनी के होली खेले। आज तब तो से खेला। ए भैया। देसी खेला। लगावा जिन, हम लौट के आवत है ना। तब तुझसे खेल ले होली हम। अरे नहीं, पहले लगा। अरे यार भाई, जाते भौजी बहिनी से होली खेल के आवत है, तो उसे खूब पूरा दुनिया भर खेलब। अच्छा, हाँ। बहकावत है। बहकावत ना। निपोर जाता तू खेले होली, पहले ये गलवा के। गरियावा एक काम करा। तू चला तता वाला भौजी खेला, हमसे आवत है, मतलब खेल जाए। हाँ। हमसे जाते हैं। चूतिया समझे। ये हमारा हाथ है। अच्छा, जानत रहे ना, रास्ता मिल जाएंगे। भाई, देखा, होली खेले। अरे भाई, तू ना लगाओ भैया। अब भाई आओ तो भैया लोग खूब खेल जाए। अच्छा, रुको, साइकिल खड़ी करी, हाँ। हटा, हटा। अब यहीं साइकिल खड़ी करी थी। ए, भाग जा बा तू। अरे, अगर होली खेले साइकिल लगावे न देबे। साइकिल हम खड़ी करी नहीं। हम जा रही तोरे मेहरारू के लगे लगा। हाँ, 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 जा, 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 जा लगा दे, जाए हम तोरे घरे। हाँ, हमारे घरे जा, हमारे मेहरारू खेला। ए, तो बैठते ना। अरे भाई, चक्को चढ़ा बारी नहीं है। अरे, ए, लगा यार, मन कर लगा, ए, गुस्सा नहीं करने का। गुस्सा लायक करते, कहते हैं भाई, देखा, लगा दिए। ए, ले, ए, ले, ए। इन्हें प्रेम समझा। सड़ुआइन लिया के आवत है। सड़ुआइन लिया के आवत है। खूब रगजे, खूब लोटाई जाए। एक बात पूरा दुनिया भर खेल जाए। एक बात बा, रवि भाई। हाँ। सड़ुआइन ले आए के हुआ पहले भाई लगा। हाँ, तू ही लगा, तू ही लगा। अरे, ए, पहले मैं लगाऊंगा। हाँ, पहले तू लगा। हम नहीं, पहले हम लगाओ, बेईमानी नहीं। दोनों जने है इधर हो जाएगा तुमसे। इधर क्या? हम सब जाएंगे। भांग हमार पिया, तू हमसे गद्दारी करता। पहले हम होली में हम लगाओ। चुप साले, नहीं तो। नहीं, पहले हम लगाओ। अबे तेरी ऐसी की तैसी। अरे ये काम नहीं। देखा। अबे साले कान डालूंगा तेरे को। अरे समझाओ ने के यार। आए, बताओ। हम लगाओ का। सड़ुआइन हमारे भैया के जान ला है। अरे भैया का, हमारो भैया का। पहले हम लगाओ, तब तू लगाओ। काट डालत तो के समझे के नहीं आए। चल। रोबिन भाई। हाँ। एक बात बताई। बतावा। ओसे गए सड़ुआइनी के रंग लगावे। हाँ, अबे गएन तो ने। चला हमसे न उनके मेहरारू के लगाई यार। अब नरम नरम गाल टोवे मिले। हाँ, ये बारे हम सोचबे ना कि ये। जरा मजा आई है। चल बे, चल। मजा कर बुढ़ऊ पतोहिया फंसाई के। गजब सरवा के गाना बनाए दिहन, कैसे यहने जानत रहन, बूढ़े पतोहिए फंसावत। का बताई, का करबा, पतोहिए वैसे बढ़बे किहिन, दुइये महीने में गांड फाट जाए, चला जाए बम्बई। बाबू, ला, देखा, जब 2-4 महीने होइ जाए, जब पतोहन के भैया वो जवानी चढ़े, का करे? बुढ़ऊ लगे न जाए, का तोहरे लगे ससुर जाही बम्बई घूमे? हमहीं सब फंसाओ। दादा नमस्कार। नमस्कार, नमस्कार, बचवा। हैप्पी होली। हैप्पी होली। ए दादा, का हाल बा? ठीक बा। ए दादा, दुर्गे लगावे रे। देखा दादा, मत लड़। अरे ससुरु नाती, आज क्या थोड़ा पिए होत जाता? अरे, अब पिए ना यार। ए दादा, एक बात बताई। हाँ। आज होली के दिन आवे। हाँ। जनता ही हम मौज आवत है। अरे। एक बात बताई तुमको सबके। बतावा। तुसे हाथ चला जा उनके घरे। उनकर निक भौजाई आ जानत केकर? केकर? ई जौन हाउ तोको मिले रहन हमें कोनो पे। उही जा, निक भौजाई उनकर बा, उन्हीं से मजा ला। नरगाऊ है? हाँ, हाँ, वही जा। ए दादा, ए, तो होली खेले ले देबा का हमका साइकिल? हमारे घर क्यों ना आइबे? अरे! आ, मैं क्या लखा राजू, ए लखा। ए, यार, ढकेलत बाड़ा। ढकेलत ना, यही और ये लखा। बाबूजी। ए, ए, चला, ए, ए, चला। ए दादा, रात के भौजी के लगावा दे। भौजी लगावे खातिर हम बाटी। ए, तू बुढ़ऊ, आ, तू पतोही के नाहीं लगाई सकता। ना लगाऊ, हम नीचे लगाऊ। छिनरा बुढ़ऊ, हम जानी गए। पतोह रहा। अच्छा, सुन, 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 सुन। अच्छा, ये बताओ। का? हम छिनरे थे, तुमने जानते रहे रे? पहले बता, बता। ए दादा, एक बात बताई। बचवा, एक बात और बताई। बता। देखा, आज केहू बा ना जाना। हाँ। आज हम पतोह साथे होली खेलो। ए, समझ गए। ऐसे जानते हैं ना? तो कसम, आज हम खम्मा लियाओ। खम्मा के राज हम मिले भौजी के लगाए, आज हम जाब ना, आज होली, आज कुछ बोला जिन दादा। पतोह हमार सोवत बा। पतोह हमार सोई गई। अरे हम बुलावा नहीं भाई, निकर भाई करी। हम जगाए ले भौजी के। जल्दी आओ दुल्हन। रुको, हम लोग की देखा। भौजी। तू बैठे में लगे, तू बैठे में लगे। ए, ए, अरे, चला। अरे, आराम से। ए, राजू का घर में आ जाता यार। हम भौजी के बुलावत ही दादा। कहा थे भौजी, राय दे दो यार तुझे। ए, भौजी। ए, भाई, तुझे जा दे। ए, दादा, कहाँ ढकेला जा, जा। और मोबाइल जा। हम भाई ये बताए दे कि तोहार बाबू तोरे मेरा साथे काला कांडी करा। भौजी, आ गई रे। अरे चल। ए, दादा, कहाँ ढकेला दादा? अरे, हमके देखी बैठे आ गया तू घरवा। हम चल लगे रहे बम्बई। हम तो लगे बम्बई। ए, दादा, बैठता है ना हो। दादा रच के। का तू रुक बे राजू? हम आपको तो अरे, तू न मिले हनु। हम मिले। अरे, दादा, कहाँ ढकेला है यार? ये बात करनी मुझे जान दे भाई। ए, दादा, गुस्सा लग रहा है। ए, रुक, बैठे तो पहले। बैठ, बैठ, बैठ। ए दादा, एक बात बताए। भौजी बहुत निक लागत है। अब मैं लगावा इधर। एक काम बताओ, जब तोका भौजी निक लागत है, बुढ़वा सारा ही काव करे? यहुआ, तू पतोह के नहीं छू सकता। हम छू सकी थे, तुझे जा। अरे, हम भैया बता दे। अरे भैया गए तेल लगाओ, तू जा अपने घरे, जा। कुछ भी कहा, चाहे चार लाठी मारो, लेकिन भौजी के भी नहीं लगाए, हम जा। और ये? आज उनका गोरका गाल छुआ जरूर। ए रे, बावला सारे, चल। चलो, दो मिली एक कापी आई दिए रे। अरे, हमारे दोस्त आयु। आज होली के दिन आए। एक काम करा। का? अबे है ना, हमरे पकौड़ी बन जाए ना, तो फिर अब आओ, पकौड़ी ये बन गई बाटे। भाई, हैप्पी होली। चाप दे भाई, मोर भाई फुट सड़ गया, जाने नहीं। ए, दादा गुस्सा काहे हो यार? तोहार गोड़ पकड़ दे, रख, भौजी के लगावे दे। हम तोरे गोड़े गिरे थे। तू चले जा, तू घर में। हम तो पूजा करी, तो आरती उतारी, तू, तू जा। जा। अरे तो इनका सब खियाई दे, इनका सब खियाई दे। तू ही बाटो खियावे लायक है, हम खियाओ, तू जा। ए भौजी। भौजी, बाहर निकल आओ। अरे रुक तो दादा, दादा रख, लगा ले भौजी के। दादा। अब चुप, मुड़ चल ले। मैं जाते का अंदर में तो ये क्या घेर रहा थी? अरे बाबू लगावे जाता है। ए भौजी, बहुत मस्त लगावेंगे। मुझे क्या तो गड़ी मुझे जाते तू का। अरे, अरे, आवत है, आवत है। भौजी एकदम बोड़ारी खोला लगाई दे। अरे, सारे बहुत लगा दे। देखा, बुढ़ऊ आवत होई। अरे, भाई, भाई। अरे, ए, लगावे भी है। लगा, अरे, ए। हट जा, हट। अरे, ये। लगावे भी है। तो का घर नानी कहे थे, घर में रहा, कहाँ तू निकल जाओ बाहर बा? हाँ? अरे, अरे बाबू, देवर रहन का करे, आज हमके लगवाइन ले आई हम होली ना समय यही, हम ना यही देवर कमजोर वही सारन से। हमें लगवावा, हम लगाई, हम जहाँ कहाँ लगाई। हाँ? चोली रंगावत है लवंडन से, बुढ़न के बाद लंबा खुदई। अरे तू बाबू है हमार। बाबू लाठे हूँ नहीं हम, बाबू वही। हम तो का लगा। हम बताई देबै। नहीं, क्यों नहीं बे? पतो बेटवा नहीं है। हम तो बाली बाली, हम तो खाली है। ना? अच्छा चल पकौड़ी खाई ले। पकौड़ी? का बोले अब? गरमे गरम बा। अब मुँह खा। अरे त, अरे का ढकेलता? अरे भाई साहब, आज झगड़ा क्यों कर रहे हैं? आज होली है, आप लोग झगड़ा क्यों कर रहे हैं? भैया, मीडिया वाला हम जानता है ना? हाँ, बोलो। ये लोग दूर हमारे गाँव के हैं। हाँ। हमारे पतोहे जबरदस्ती रंगना लगावत है ना से। ना, देवर है ना से। रुको, रुको, हम पूछ रहे हैं। और भाभी जी, आप देवर से रंग लगाएंगे या बुढ़ऊ से? नाही, हम बुढ़ऊ से रंग लगवाए। हमसे सुना बात एगो ताजी, ससुर से पतोहिया बराजी।